सुमिरन सरस्वती का कीन्हा, माता जिभा पर वास है लीन्हा। देवी अनुसुईया क करि द्या बयान। मैं चंद्रवंशी रामचंद्र सिंह यादव, ग्राम कमासिन, पोस्ट करौंदी, जिला अमेठी, तहसील अमेठी के तरफ से आप लोगों के सामने महान सती अनुसुईया का चरित्र गाता हूँ। हाँ, कर बयान सती अनुसुईया, माता बिनती हमार सुनो। चरण शीस धर तोहरे मैया, चर्चा करूँ अगार सुनो। हाँ, करदम ऋषि कइ वो कन्या है, रहती पिता संघार सुनो। सती अनुसुईया अपने पिता करदम ऋषि के साथ रहती है। वाह। अनुसुईया की माँ का नाम देवहूति है। हाँ। लेकिन बिटिया जवान होइ गए, महतारी बाप का चिंता तो बढ़बे करत है। बाबा। लेकिन अनुसुईया बड़ी हो गई, करदम ऋषि विचार करते हैं, का? आत्री के संग ब्याह रचाई, बिटिया सुखी ससुरार। अरे यही सोचत लिए हैं अक्षत, कहते वही पुकार सुनो। पुकार सुनो भाई, कहते वही पुकार सुनो। हाँ, इच्छा हमरी बाटे बिटिया, करूँ मैं ब्याह तोहार सुनो। ब्याह तोहार सुनो भाई, करते ब्याह तोहार सुनो। हाँ, सुखी रहा तू आत्री के संग, इच्छा यही हमार सुनो। इच्छा यही हमार सुनो भाई, इच्छा यही हमार सुनो। हाँ, खुश होई मुनिवर अक्षत दीने, भेजि देहेन ससुरार सुनो। ससुरार सुनो भैया, ससुरार सुनो। हाँ, पहुँची अनसुईया आश्रम मा, शिष्य मिलन अगार सुनो। अगार सुनो भैया, शिष्य मिले अगार सुनो। हाँ, कहाँ पे बाटेन आत्री मुनि जी, बतलावई वही बार सुनो। वही बार सुनो भैया, बतलावई वही बार सुनो। हाँ, जल्दी जाओ मुनि से मिलन, जात वही तप कर यार सुनो। तप की वार सुनो भैया, जात तप की वार सुनो। हाँ, सुन अनसुईया तुरतई भागी, आर सिंह लिखई मल्हार सुनो। मल्हार सुनो भैया, आर सिंह लिखई मल्हार सुनो। आशीर्वाद दिए मुनिराय, कहैं कि तप कर जात म भाई, तूहूँ करा इंतजार यही स्थानवा ना। इंतजार यही स्थानवा ना, तू करा इंतजार यही स्थानवा ना। हाँ, तू करा इंतजार, तू करा इंतजार, तू करा इंतजार यही स्थानवा ना। करा इंतजार स्थानवा ना, तू करा इंतजार यही स्थानवा ना। हाँ, यहीं पे करा इंतजार, अउबे तप करी यार, तब हमसे बतायो तू करनवा ना। हमसे बतायो तू करनवा ना, तब हमसे बतायो तू करनवा ना। हाँ, तब हमसे बतायो तू कारनवा ना। यो, यो। तब हमसे बतायो तू कारनवा ना। हमसे बताया तू कारनवा ना, तब हमसे बताया तू कारनवा ना। हाँ, मुनिवर रहिया लिए सिधारी, ठाढ़ भई अनुसुईया वही ठारी, मुनि जाए तप करे लागे बनवा मा। करे लागे तप करे बनवा मा, मुनि लागे अरे तप करे बनवा मा। हाँ, मुनि जाए तप करे लागे बनवा मा, मुनि जाए तप करे लागे बनवा मा। मुनि जाए तप करे लागे बनवा मा, मुनि जाए तप करे लागे बनवा मा। हाँ, मुनिवर करन तपस्या लागे, जैसे तैसे दिनवा भागे, बीत गए 12 साल सुना बीरनवा ना। करा सुना हो बीरनवा ना, झिम झिम करे लागे सुना मोर बीरनवा ना। हाँ, बीत गए 12 साल, बीत गए 12 साल, बीत गए 12 साल सुना बीरनवा ना। गए 12 साल सुना बीरनवा ना, बीत गए 12 साल सुना बीरनवा ना। हाँ, तब मुनि बंद तपस्या कीना, रहा घरवा के चीन्हा, बाहर साँड़ देखे खड़ी बा जनानवा ना। करत बाटे जनानवा ना, द्वार काल करत बाटे जनानवा ना। हाँ, 12 साल खड़ी हाय, 12 साल खड़ी हो, 12 साल खड़ी बाटे हाँ जनानवा ना। 12 साल करत बाटे जनानवा ना, 12 साल करत बाटे जनानवा ना। अनुसुईया मुनि जात समय कहिन, यहीं खड़ी रहा, हम लौट के आउब तो हमसे बतायो का तोहार काम है। लेकिन जब लौट के आए तो अनुसुईया वही जगह पर खड़ी है, 12 साल बीत गया है। अनुसुईया के देख के मुनि कहत हैं कि हियाँ का तोहार काम है, काहे क हियाँ खड़ी है, कौन काम है तोहार? लेकिन कहत कैसे हैं भैया, काहे अत्रि जी पुकार, काहे ठाड़ यही ठार, देवी काहे नाही गइलू तू भवनवा। कहत हैं काहे के बरे घरे अपने नाही गयो? हाँ। अरे घरे गए होतू, रस्ता देखत हुइहें तोहरे घरे वाले, अउ तू यहीं आए के खड़ी बाट्यो। वाह। लेकिन अनुसुईया कहत यह है भैया, हाथ जोड़ के कहत यह है, महाराज, आपके आज्ञा रही तो हम घरे जाई कैसे? लेकिन कहत कैसे यहाँ, अरे अनुसुईया जी बोली, हे अनुसुईया जी बोली, सुन मुनि के बात अनुसुईया जी बोली। सुन मुनि के बात अनुसुईया जी बोली, सुन मुनि के बात अनुसुईया जी बोली। हाँ, अनुसुईया जी बोली, अनुसुईया जी बोली, सुन मुनि के बात अनुसुईया जी बोली। अरे सुन मुनि के बात अनुसुईया जी बोली, सुन मुनि के बात अनुसुईया जी बोली। हाँ, आप कहन ठाढ़े रहा यही ठारे, आप कहन ठाढ़े रहा यही ठारी। आप कहन रहा ठाढ़े, आप कहन ठाढ़े रहा यही ठारे। हाँ, मान के कहनवा तोहार मुनि धारे। मान के कहनवा तोहार मुनि धारे, मान के कहनवा तोहार मुनि धारे। हे तुम ही तो हमारे हो प्राणनाथ, अनुसुईया जी बोले। सुन अनुसुईया जी बोले, सुन लगे बात अनुसुईया जी बोले। हाँ, अनुसुईया जी बोली, अनुसुईया जी बोली, सुन मुनि के बात अनुसुईया जी बोले। हाँ, मुनि के बात अनुसुईया जी बोले, सुना मुनि के बात अनुसुईया जी बोली। अनुसुईया बोली, आप प्राणनाथ हमारे हैं, आप जैसा कहे मैंने वैसा ही किया। वाह। लेकिन भैया, अत्रि महाराज चकित होइ गए। कहत हैं, मैं कैसन तोहरा प्राणनाथ प्यारे, कहै अनुसुईया सुना मुनि धारे। अनुसुईया सुना हो मुनि धारे, कहाँ या सुइया सोना हो मुनि धारे। हाँ, सोना मुनि धारे, सोना हो मुनि धारे। हाँ, कहाँ या सुइया सोना हो मुनि धारे। हे हमरे पिता कई आज्ञा बनात अनसुईया जी बोले। साथ अनसुईया जी बोले। काहे मुनि के बात अनसुईया जी बोली। हाँ, सुनि मुनि के बात अनसुईया जी बोली। सुनि मुनि के बात अनसुईया जी बोले। हाँ, सुनि मुनि के बात अनसुईया जी बोले। सुनि मुनि के बात अनसुईया जी बोली। महाराज से कहती, हमारे पिताजी ने आपको हमारा पति नियुक्त किया है, वाह। इसलिए मैं आपके आश्रम में आई हूँ। हाँ। लेकिन कहत बाय, हाँ। हमरे सजन वही तोहका बनाए, अरे वही तोहरे लगे मुनि हमका पठाए। लगे मुनि हमका पठाए, ओए सोने मुनि हमका पठाए। ए हमका पठाए मुनि, हमका पठाए। हमका पठाए मुनि, हमका पठाए। ए यही से आए हम तोहरे पास, अनसुईया जी बोले। बात सुना सुना जी बोले, सुनाए मुनि बात अनसुईया जी बोले। हाँ, सुनि मुनि के बात अनसुईया जी बोली। सुनि मुनि के बात अनसुईया जी बोले। हाँ, सुनि मुनि के बात अनसुईया जी बोली। सुनि मुनि के बात अनसुईया जी बोली। हाँ, काहे मुनि जी हमें ना बतायो। काहे मुनि जी हमें ना बतायो। काहे मुनि जी हो हमें ना बतायो। हाँ, हमें ना बतायो तो हमें ना बतायो। हमें ना बतायो हो, हमें ना बतायो। हाँ, काहे अनसुईया हम कैसे न बताए। काहे अनसुईया हम कैसे न बताए। ए हम आए आप रहे तप करई जात, अनसुईया जी बोले। के बात अनसुईया जी बोले। सुन मुनि के बात अनसुईया जी बोले। हे अनसुईया जी बोले, अनसुईया जी बोले, सुन मुनि के बात अनसुईया जी बोले। सुन मुनि के बात अनसुईया जी बोले, सुन मुनि के बात अनसुईया जी बोली। हाँ, हम आए, कहत या हम आएन ताव तपस्या करे जात रहे। हम खड़ी भए तो आप कहेन बाद में बताई जाओ, लौट के उबे हम। यही से आपके इंतजार करत हम खड़ी रहे हुआँ पे। लेकिन तब कहत का वहाँ, आप कहेन ठाड़ी रहा यही ठाई। अरे तोहरी आज्ञा नाथ सिर पई मई धारे। तोहरी आज्ञा नाथ सिर पई हम धारे। तोहरी आज्ञा नाथ सिर पई हम धारे। हाँ, सिर पे हम धारी नाथ, सिर पई हम धारे। अरे सिर पई हम धारी नाथ, सिर पे हम धारे। अरे तोहरा इंतजार करती रहे नाथ, अनसुईया जी बोले। सुन मुनि के बात अनसुईया जी बोले। सुन मुनि के बात अनसुईया जी बोली। हाँ, सुन मुनि के बात अनसुईया जी बोली। सुन मुनि के बात अनसुईया जी बोले। सुन मुनि के बात अनसुईया जी बोले। सुन मुनि के बात अनसुईया जी बोले। बहुत प्रसन्न भए मुनिवर सुन अनसुईया के बात। अरे जाई आश्रम मा शादी कीने अनसुईया संग ज्ञान। अरे राम ललनवा बनि के तीनों देवता। रामा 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 रामा, ललनवा बनि के तीनों देवता। रामा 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 रामा, अरे मोरे रामा, ललनवा बनि के तीनों देवता। रामा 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 रामा, अरे मोरे रामा, ललनवा बनि के तीनों देवता। हाँ, ब्रह्मा विष्णु शंकर दानी झूलई झूलनवा, ललनवा बनि के तीनों देवता। ब्रह्मा दानी तीनों झूला झूलनवा, ललनवा बनि के तीनों देवता। लेकिन आगे लाइन बदलती है। अत्रि मुनि के साथ अनसुईया भइया, लूटति बा मौजई बहरिया ना। अरे गृहस्थ जीवन बितावे पति संग, मुनि आश्रम के मझारा ना। मुनि आश्रम के मझारा हो राम भला, मुनि आश्रम के मझारा ना। अरे मुनि आश्रम के मझारा हो रामा, मुनि आश्रम के मझारा ना। मुनि आश्रम के मझारा सुनामा, मुनि आश्रम के मझारा ना। अरे पति कई सेवा करई अनसुईया, यस फैला संसारा ना। यस फैला संसारा सुरामा, यस फैला संसारा ना। अरे यस फैला संसारा हो रामा, यस फैला संसारा ना। यस फैला संसारा हो राम, यस फैला संसारा ना। अरे तीनों लोक मा चर्चा होत बा, नारद कै सुनाई जहारा ना। नारद का सुनाई जहाला हो राम, नारद का सुनाई मझारा ना। अरे नारद कै सुनाई जहारा हो रामा, नारद कै सुनाई जहारा ना। हे नारद का सुनाई मझारा हो राम, नारद का सुनाई जहारा ना। नारद जब चर्चा सुनेन तीनों लोक में होत है, अनसुईया, अनसुईया 12 साल बिना बियाहे के पति के आज्ञा मान के इंतजार किहे है। हाँ। ई चर्चा नारद सुन पाएन, तुरंते आपे वीणा उठाए लेहेन। वाह। लेकिन कहत कैसे हैं? का? भ्रमण करत वही चले हैं नारद, गंगा की ओरिया निहारा ना। अरे लक्ष्मी पार्वती वही ब्रह्माणी, हली रहे गंगा मझारा ना। हली रहे गंगा मझारा हो राम बल, हली रहे गंगा मझारा ना। अरे हली रहे गंगा मझारा हो रामा, हली रहे गंगा मझारा। हे हली रहे गंगा मझारा हो राम बल, हली रहे गंगा मझारा ना। अरे कपड़ा उतारी धरई घाटे पे, लूटती है मौजई बहारा ना। हे लूटती है मौजा बहारा हो राम भला, लूटती है मौजा बहारा ना। अरे लूटती है मौजई बहारा हो राम, लूटती है मौजई बहारा ना। लूटती है मौजा बहारा हो राम भला, लूटती है मौजै बहारा ना। हले जल कीड़ा करई वही तीनों देवी, नारद नयन से निहारा ना। अरे नारद नयन से निहारा हो राम भला, नारद नयन से निहारा ना। अरे नारद नयन से निहारा हो रामा, नारद नयन से निहारा ना। नारद नयन से निहारा हो राम भला, नारद नयन से निहारा ना। लक्ष्मी पार्वती ब्रह्माणी गंगा जी के तीरे आपे कपड़ा उतार के धइ देहे हैं और तीनों जनी गंगा में नहाती हैं। वाह। केहू अठाढ़े नहावा जात, केहू बैठ के नहात है, हाँ। जेके जैसे मन कहे। वाह। लेकिन वह तीन जनी अच्छी तरह से पौड़ के नहाती हैं। हाँ। नारद महाराज घाटे पहुँचन, देखा तहाँ तीनों जनी मस्त हैं अपने में। वाह। तो नारद जी कहत का बाटे ना, हाँ। नारायण हरि नारायण कही, मुनि जी वचन है उचार। आए ना। अरे सुन के बचनिया नारद मुनि के, भागई दिए भी वही बार ना। भागई दिए भी वही बारा हो राम, भागई दिए भी वही बारा ना। अरे भागई दिए भी वही बारा हो रामा, भागई दिए भी वही बारा ना। भागई दिए भी वही बारा हो राम भला, भागई दिए भी वही बारा ना। अरे पीछे मुड़ के नारद खड़ा भय, तीनों जनी वस्त्र धारा ना। तीनों नंगे वस्त्र धारा हो राम भला, तीनों नंगे वस्त्र धारा ना। अरे तीनों जनी वस्त्र धारा हो रामा, तीनों जनी वस्त्र धारा ना। अरे तीनों जनी वस्त्र धारा हो राम भला, तीनों तीनों जने वस्त्र धारना। अरे कपड़ा पहिनई वह तीनों देवी, नारद ठाढ़ वही ठारना। नारद ठाढ़ वही बारा हो राम, नारद ठाढ़ वही ठारना। अरे नारद खड़ा वही ठारा हो रामा, नारद खड़ा वही ठारना। नारद खड़ा वही ठारा हो राम बला, नारद खड़ा वही ठारना। अरे नारद कहैं धन्य हो तीनों देवी, लीला अजब बा तोहारना। अरे लीला अजब बा तोहारा हो राम भला, लीला गजब बा तोहारा। अरे अपना का तू पतिव्रता कहायो, सती नाय तुहिन संसारना। बचे नाय तुहे संसारा हो राम भला, बचे नाय नर संसारना। कहें धन्य हो माताओ, अरे तू सबे अपना का पतिव्रता कहावत हो, लेकिन सती के पतिव्रता के एको गुण तोहरे नहीं बाटे। अब तीनों जनी ठकरा मारी गई, काव बतावें भैया, चोरी पकड़ी गया है। लेकिन नारद जौन पावत हैं, उहे कहत हैं। हाँ। अरे तोहसे बड़ी सती यहाँ अनसुईया, मृत्यु लोक के मझार। अरे बोली के गोली लाग नारद के, करी गई हृदय के पारना। करी गई हृदय के पारा हो राम भला, करी गई हृदय के पारना। अरे कर गई हृदय के पारा हो रामा, करी गई हृदय के पारना। हाँ, करी गई हृदय के पारा हो राम भला, करी गई हृदय के पारना। अरे होई किया गुस्सा चले तीनों देवी, अपने अपने घर की वारना। ए हे, अपने घरे घर के वारा हो राम, अपने घरे घर के वारना। अरे अपने घरा की वारा हो रामा, अपने घरा की वारना। अपने घरा की वारा हो राम भला, अपने घरा की वारना। अरे करे छर छंदई भवन मा देवी, आर सिंह मिथिला संवारना। आर सिंह मिथिला संवारा हो राम भला, आर सिंह मिथिला संवारना। तीनों देवी अपने घरे पहुँचत यहाँ, सोचत यहाँ, आज हमारा बहुत बड़ा अपमान होइगा। तुरंत कपड़ा सपड़ा निकार के फेंक दिहीं। वाह। और बढ़िया बढ़िया से जितना खराब होइ सके उतना खराब कपड़ा पहिर के पूरा आर बार सब बिखरा देती हैं मूड़े के। वाह। लेकिन अपने गाना के लाइन बदलती है। हाँ। भैया बतावत कैसे हैं? अरे मोरे सजनवा लहरे, हे मोरे सजनवा लहरे, हे मोरे सजनवा लहरे, नहिया हिंदी से हटावा, मोरे सजनवा लहरे। नहिया हिंदी से हटावा, मोरे सजनवा लहरे। नहिया हिंदी से हटावा, मोरे सजनवा लहरे। हे मोरे सजनवा, मोरे सजनवा, मोरे सजनवा लहरे। नहिया हिंदी से हटावा, मोरे सजनवा लहरे। नहिया हिंदी से हटावा, मोर सजनवा लहरे। यही धुन में गाना बाय। तीनों देवी अपने घरे में आई गई हैं। अब करती का है वहाँ भैया, अपने पति के इंतजार करती हैं। वाह। अरे पिया भवनवा आए ना, हे पिया भवनवा आवे ना, तीनों देवी करे रुदनवा, पिया भवनवा आवे ना। तीनों देवी करे रुदनवा, पिया भवनवा आवना। तीनों देवी करे रुदनवा, पिया भवनवा आवना। हाँ, पिया भवनवा, पिया भवनवा, हे भवनवा आवे ना। हे तीनों देवी करे रुदनवा, पिया भवनवा आवना। तीनों देवी करे रुदनवा, पिया भवनवा आए ना। कपड़ा निकारे, गहना निकारे, बाल वै दिही बिखेर। अरे कारण कई कई वो नहीं रोवई। अरे अपने भवन मझार, तीनों देवता आए भवनवा, पिया भवनवा आवे ना। तीनों देवता आए भवनवा, पिया भवनवा आए ना। तीनों देवता आए भवनवा, पिया भवनवा आए ना। हाँ, पिया भवनवा, पिया भवनवा, राम भवनवा आए ना। देवी देवता ब्रह्मा, विष्णु, शंकर दानी अपने अपने घरे पहुँचेन। आज घरे क हालत बड़ी खराब बाटे। वाह। आज बर्तन सर्तन मांजा नहीं है, जैसे के तैसन पड़ा है। अरे अपने अपने बिस्तर पड़ी कराहत यहाँ, जैसे बहुत आज बीमार बाटी। वाह। लेकिन कहत का वहाँ, देख के हालत बहुत दुखी भय, पूछन लगे तिखार। जो। अरे कौने कारण दुखी अहा तू? ओहो। अरे बतलावा यही टार। तीनों देवी बोले समनवा, पिया भवनवा आए ना। तीनों देवी बोले समनवा, पिया भवनवा आए ना। तीनों देवी बोले समनवा, पिया भवनवा, ए पिया भवनवा आए ना हो, पिया भवनवा आए ना। तीनों देवी बोले समनवा, पिया भवनवा आए। तीनों देवी बोले समनवा, पिया भवनवा आए ना। हाल बतावई अनसुईया कई, नारद कहन जो भाई। अरे जाई के सत्य डिगाई के आवा। जो। अरे अनसुईया कई भाई, नहीं तो होवई मोरा मरनवा, पिया भवनवा आए ना। नहीं तो होवई मोरा मरनवा, पिया भवनवा आए ना। नहीं तो होए मोरा मरनवा, पिया भवनवा आए ना। हाँ, नहीं तो होवई मोरा मरनवा, पिया भवनवा आए ना। नहीं तो होए मोरा मरनवा, पिया भवनवा आए ना। नहीं तो होए मोरा मरनवा, पिया भवनवा आए ना। हामी भरे है तीनों देवता, ब्राह्मण भेष बनाए। ब्राह्मण के भेष बनाएन, बढ़िया गेरुआ वस्त्र पहिरेन, जटा सटा बांध लेहेन। वाह। और कमंडल ले लेहेन। और का? और कमंडल में रेता भर लेहेन। हाँ। कहेन चला, अब देखब अनसुईया कैसे बचत है। और का? हामी भरे है तीनों देवता, ब्राह्मण भेष बनाए। अरे माथे तिलक कमंडल रेता, जो। अरे भरी के चले सीधाई, पहुँचे सती के जाय भवनवा, पिया भवनवा आए ना। पहुँचे सती के जाय भवनवा, पिया भवनवा आए ना। पहुँचे सती के जाय भवनवा, पिया भवनवा आए ना। हाँ, पहुँचे सती के जाय भवनवा, पिया भवनवा आए ना। पहुँचे सती के जाय भवनवा, पिया भवनवा आए ना। पहुँचे सती के जाय भवनवा, पिया भवनवा आए ना। नारायण हरि नारायण कही आवाज वही लगा। सुनत आवाज आवै अनुसुईया। अरे देखै नजर घुमाई, देखै द्वारे खड़ा बभनवा, पिया भवनवा आए ना। देखै द्वारे खड़ा बभनवा, पिया भवनवा आए ना। देखै द्वारे खड़ा बभनवा, पिया भवनवा आए ना। हाँ, पिया भवनवा, पिया भवनवा, पिया भवनवा आए ना। देखै द्वारे खड़ा बभनवा, पिया भवनवा आए ना। देखै द्वारे खड़ा बभनवा, पिया भवनवा आए ना। देखत यहाँ दरवाजा के सामने तीन ब्राह्मण खड़ा है। उनके आदर सत्कार करती हैं। हाँ। आदर सत्कार करे अनुसुईया आसन दिही लगाए। अरे तीनों देवता बैठे तब, अरे अनुसुईया बतलाई, अरे ललनवा बनि गए तीनों देवता। रामा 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 रामा, ललनवा बनि गए तीनों देवता। रामा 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 रामा, अरे मोरे रामा, ललनवा बनि गए तीनों देवता। रामा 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 रामा, अरे मोरे रामा, ललनवा बनि गए तीनों देवता। हाँ, कावत भोजन करब्या बोला आज बभनवा, ललनवा बनि गए तीनों देवता। कावत भोजन करब्या आज तो ललनवा, ललनवा बनि गए तीनों देवता। कावत भोजन करके आए मोरे भवनवा, बभनवा बनि गए तीनों देवता। तीनों देवता बैठा हैं, सती आसन लगाए दिहीं। वाह। कही महाराज आप बतावें भोजन करिहैं, हाँ। और काव करिहैं, वाह। हम तैयार करी। हाँ। लेकिन अपने गाना का लाइन बदलत बा। कैसे? अरे तीनों सती बतलाई हो, तीनों सती बतलाई हो, देवी माना कहनवा। तीनों सती बतलाई हो, देवी माना कहनवा। तीनों सती बतलाए हो, देवी माना कहना। हाँ, तीनों देव बतलाई हो, देवी माना कहनवा। अरे तीनों सती बतलाई हो, देवी माना कहनवा। तीनों सती बतलाई हो, देवी माना कहनवा। ब्रह्मा विष्णु शंकर जी सती के सामने बैठा हैं। वाह। कहत हैं, हमारे कुछ शर्त बाटे। का? कहीं बोला महाराज, कहत कैसे हैं? कैसे? अरे होई के बेबस्तर तू भोजन बनावा, होई के बेबस्तर तू भोजन बनावा, होई के बेबस्तर तू भोजन बनावा। हाँ, भोजन बनावा हो, भोजन बनावा। हे, हे, भोजन बनावा, भला भोजन बनावा। होई के बेबस्तर तू भोजन बनावा। अरे होई के बेबस्तर तू भोजन बनावा। कहत हैं कपड़ा निकाल डावा, एको सूत न रहे के चाही शरीर पे। और वही हालत में हमका का करा? हाँ, मैं बेबस्तर तू भोजन करावा। हाँ, मैं बेबस्तर तू भोजन करावा। हाँ, मैं बेबस्तर तू भोजन करावा। ए भोजन करावा हो, भोजन करावा। अरे भोजन करावा हो, भोजन करावा। अरे जंघा पे लिया बिठाए हो, देवी माना कहनवा। जंघा पे लिया विचार हो, देवी माना कहनवा। जंघा के लिया अपनाई हो, देवी माना कहनवा। हाँ, जंघा पे लिया तू बिठाए हो, देवी माना कहनवा। जंघा पे लिया तू बिछाए हो, देवी माना कहनवा। जंघा के लिया तू विचार हो, देवी माना कहनवा। कहत हैं तुहू कपड़ा निकाल डावा और हमरो तीन जने कपड़ा निकाल लिया। और भोजन बनाए के बाद बेबस्तर सबके ऊ रहा जाए तो भोजन हमका तीन जने करावा। वाह। लेकिन कहत हैं, का? कच्चा सूत जब तन पर रही है, कच्चा सूत जब तन पर रहे हैं, कच्चा सूत जब तन पर रहे हैं। अरे तब भोजन ब्राह्मण नाही करी है, तब भोजन ब्राह्मण नाही करे हैं, तब भोजन ब्राह्मण नाही करे हैं। अरे आश्रम से वही वापस जाए हो, देवी माना कहनवा। आश्रम से तू जाए हो, देवी माना कहनवा। आसन पे देव लगाए हो, देवी माना कहनवा। हाँ, आश्रम से वापस वही जाए हो, देवी माना कहनवा। आश्रम से जाए हो, देवी माना कहनवा। आसन देव उठ जाए हो, देवी माना कहनवा। अरे सुन के बचन अनसुईया घबराए, सुन के बचन अनसुईया घबराए, सुन के बचन अनसुईया घबराए। हाँ, जानउ आज मोरा धर्महि नसाए, जानउ आज मोरा धर्महि नसाए, जानउ आज मोरा धर्महि नसाए। अरे काव करो सोचई मन माय हो, देवी माना कहनवा। काव करो मोरे मन माय हो, देवी माना कहनवा। काव करे मोरे मन माय हो, देवी माना कहनवा। अनसुईया इनकई जब बात सुनिस, सोचिस, अब हम कौन जतन करी? आज तो जान पड़ता है हमार धर्म जाए पक्के मा। अगर इनका खाना खियाई थे तबो जाए, और खाना न खियाउब तबो जाए। वाह। लेकिन ई सब सोच के जाती है अंदर, जाए के अपने पति के कमंडल लइके पानी छिड़कत है, अपने पति के चित्र बनावत है, फोटो। वाह। ओकरे बाद पति के फोटो के सामने कहत का बाटे? का? जाई के अत्रि का चित्र ही बनावे, जाई के अत्रि का चित्र बनावे, जाई के अत्रि का चित्र बनावे। हाँ, सारी हाल उनसे बतलावे, सारी हाल उनसे बतलावे, यात्री हालाउन से हो बतला। अरे यात्री कहे समझाई हो, देवी माना कहनवा। यात्री कहे समझाई हो, देवी माना कहनवा। यात्री कहे हो समझाई हो, देवी माना कहना। हाँ, यात्री कहे समझाई हो, देवी माना कहनवा। यात्री कहे समझाई हो, देवी माना कहना। यात्री कहे समझाई हो, देवी माना कहना। कहेन घबरा जिन। अरे, ये तो बहुत सस्ता है। वाह। ये तो केहू को भड़काए आए बाटे। हाँ। कहेन, जौन हमार कमंडलवा रखा है, वही को पनिया लइ जाए के इनके ऊपर अब छिड़क दिया। और जौन कमंडलवा में लेहे रेतवा, वही के रोज इनका बनइ बनइ खियावा, न आग लागे, न पानी लागे। वाह। कहीं बस? कहेन हाँ, ये गदेला बन जइहें, डरा जिन, ये बुढ़वा न रहिहें भाई थोड़ी देर में। वाह। जब पनिया डाल देबू तो। हाँ। लेकिन कहत कैसे यहाँ, कहइ मुनि जिन दुखी होवा तू जननवा। अरे ब्रह्मा विष्णु आवा बाटेन तोहरे भवा। अरे इन्हें दिया भोजन कराए हो, देवी माना कहनवा। इन्हें दिया भोजन कराए हो, देवी माना कहनवा। इन्हें दिया भोजन कराए हो, देवी माना कहना। हाँ, इन्हें दिया भोजन कराए हो, देवी माना कहनवा। इन्हें दिया भोजन कराए हो, देवी माना कहनवा। इन्हें दिया भोजन कराए हो, देवी माना कहना। हाँ, कमंडल मा जल छिड़का इनके ऊपर, कमंडल जल छिड़का इनके ऊपर, कमंडल जल हो छिड़का इनके ऊपर, कमंडल जल हो छिड़का इनके ऊपर। हाँ, ब्रह्मा विष्णु बालक बनिहैं शंकर, ब्रह्मा विष्णु बालक बनिहैं शंकर, ब्रह्मा विष्णु बालक बनिहैं शंकर। अरे इनकै द्या मनसा पुराय हो, देवी माना कहनवा। इनकै द्या मनसा पुराय हो, देवी माना कहनवा। इनकै द्या मनसा पुराय हो, देवी माना कहना। हाँ, इनकै द्या मनसा पुराय हो, देवी माना कहनवा। इनकै द्या मनसा पुराय हो, देवी माना कहनवा। इनकै द्या मनसा पुराय हो, देवी माना कहनवा। कहेन इनकै इच्छा पूरा कइ दिया। वाह। घबरा जिन। तब अनसुईया कमंडल हाथे में लइके इनके तीनों जने क वारी जात है। वाह। लेकिन अपने गाना क लाइन बदलत है। कैसे? अरे चली बा रनिया, हे चली बा रनिया, सुनि के बालम कइ बचनिया, चली बा रनिया। बालम के बचनिया चली बा रनिया, सुन के बालक के बचनिया चली बा। ए चली बा रनिया हो, चले बा रनिया हो, चली बा रनिया। सुन के बालक के बचनिया चली बा रनिया, सुन के बालक के बचनिया चली बा रनिया। हाँ, हाथे लई कमंडल देवी रहिया सिधारे। कमंडल रानी रहिया सिधारे। हाथे के कमंडल रानी रहिया सिधारे। हाँ, आपस मा चर्चा करे तीनिउ तप धारे। आपस में बात के तप धारे। आपस में बात के तप धारे। हे आज न बचब्या फसब्या कहाँ भोला दनिया, चली बा रनिया। सुन के बालम कइ बचनिया चली बा रनिया। लइके बालक के लगनिया चली बा रनिया। लइके बालक के अनिया चली बा रनिया। शंकर जी कहेन, भैया जानो कौनो धोखा होए। हाँ। कहेन काहे? कहेन देवी कमंडल लेके आवत बा। आज बहुत मुश्किल है बचब। बाबा। लेकिन कहत कैसे हैं? हाँ। भैया, अरे जाए सती तीनों लगे, जाय सती तीनों लगे बोली है बचान। ओम पति परमेश्वराय नमः बोली है जनान। अरे जल छिड़कई बच्चा बन गए तीनों सैलनिया चली बारनिया। बरनिया चली बारनिया, उनका लालन के बचनिया चली बारनिया। हे चली बारनिया, हो चली बारनिया, राम चली बारनिया। बालक के बचनिया चली बारनिया, उनके बालक के बचनिया चली बारनिया। हाँ, के हाँ, के हाँ कहि के रोवे तीनों जाने भाई। हाँ, कह के रोवे, रोवे तीनों भाई। रोवे तीनों भाई। हाँ, हेलुआ बनाए देवी तीनों का खिलाए। हेलुआ बनाए देवी तीनों का खिलाई। हेलुआ बनाए देवी तीनों का खिलाई। ए झलुआ डाई के झुलावई महारानिया चली बारनिया। बालक के बचनिया चली बारनिया। उनके बालक के बचनिया चली बारनिया। तीनों जने आराम से वहीं स्नान करता है देवी के हाथे से, और तेल लागत है, बुकवा लागत है, और झलुआ डाय देहे है सती, उनका झुलावत ही है अपने घरे। हाँ। अब तीनों जने यही तरह हेलुआ खात कइयो महीना बीत गया। लेकिन यहाँ का होत है? का? अरे बहुतै दिन रहे तीनों अनुसुईया के भवन। अरे वहर तीनों देवी करे मानवा गुनानवा। वहर तीनों देवी करे मानवा गुमानवा। वहर तीनों देवी करे मानवा गुमानवा। हाँ, मानवा गुनानवा भैया, मानवा गुनानवा। मानवा गुनानवा भैया, मानवा गुनानवा। ए वापस न आए पिया करे मन गलनिया चली बारनिया। हाँ, सुन के बालम कई बचनिया चली बारनिया। बालक बचनिया चली बारनिया। सुन के बालक के बचनिया चली बारनिया। अपने अपने भवन से तीनों देवी अपने पिया के हेरे निकलती है। वाह। लेकिन अपने घरे से निकली, जो चौराहा रहे बाहर, वही चौराहा पे तीनों जनी इकट्ठा होइ गई। वाह। कहीं किस बहिन का बात है? अरे कहीं हमरे पिया गएन लौटबे न भएन। वाह। कहत यहाँ हमरे नहीं लौटेन, वो कहत यहाँ हमरे नहीं लौटेन। कहीं अब का कीन जाए। वाह। लेकिन तब होत है का, वापस नाही आए पिया, कहत यहाँ नाही आए, अब का कीन जाए। रहिया मा तीनों देवी गई हैं भेटाए। नारद बाबा रहिया मा आई मिलन भाई। अरे कहाँ जाति बाटेउ तुहिन बतावा बचनिया चली बारनिया। सुन के लाल के बचनिया चली बारनिया। ए चली बारनिया, हो चली बारनिया, राम चली बारनिया। बचनिया चली बारनिया, बोला पिया से बचनिया चली बारनिया। तीनों देवी कहने लागी, सुना बात मुनि धाय। अरे तीनों जने भवन से गईले, अरे बिहार करई मुनि धारे। अरे रामा, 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 लालनवा बन गए तीनों देवता। रामा, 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 अरे मोरे रामा, लालनवा भइले तीनों देवता। रामा, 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 अरे मोरे रामा, लालनवा भइले तीनों देवता। हे बहुत दिना भई वापस आए नहीं भवनवा, लालनवा बन गए तीनों देवता। बहुत दिना भई आए ना भवनवा, लालनवा बन गए तीनों देवता। राम बहुत न भयाए न भवनवा, लालनवा बन के तीनों देवता। हाँ, बहुत दिन भा वापस आए नाई भवनवा, लालनवा बन गए तीनों देवता। बनाए ना भवनवा, लालनवा बन गए तीनों देवता। कहत यहाँ बहुत दिन होइगा, और तीनों जने घूमे गए, लौटबे न भए। लेकिन नारद तो दुनिया के नारद हैं। अगर गाँव में केहू ज्यादा होशियार मेहरारू निकर जाए, सब कहत हैं बड़ी नारदी बाई। वही प्रकार नारद के देवलोक में नावे नारद पड़ा रहा कि कतहूँ का खबर उनसे छिपी नहीं रहत रही। आज दुनिया के खबर दे वाली योजना बाटी, संस्था बाटी, लेकिन वह जमाने में नारद रहेन एक खबर दे वाला। लेकिन बतावत कैसे यहाँ भैया, गाना के लाइन बदलत बा। अरे वही नारद मुनि बतलाई तउने छनवा में। अरे वो नहीं नारद बाबा बतलाई तउने छनवा में। अनुसुईया के पास दिहु पठाई तउने छनवा में। अनुसुईया के पास देहु पठाए कौन छनवा में। अनुसुईया के पास देहु पठाए कौन छनवा में। हाँ, अनुसुईया के पास देहु पठाई तउने छनवा में। अनुसुईया के पास देहु पठाए कौन छनवा में। अनुसुईया के पास देहु पठाई कौन छनवा में। कहन माई हरे, अरे उनका तीनों जनक तो पठाए हा अनुसुईया का सत्य डिगावे। लेकिन वही का सत्य डिगई हैं, उनके खुदे सत्य चला गा है। वाह। कहीं का भा? कहन चला हुआँ देख लियो का भा है। हाँ। भैया कहत हैं। का? अरे सत्य वही डिगावे गए अनुसुईया के माए। सत्य ना डिगाए पाए, बच्चा बनि गए जाए। अरे लड़िका बनि के रहिले मौज उड़ाई सती भवनवा में। चला साथ मा लावा उन्हें छोड़ाई सती भवनवा में। चला साथ मा लावा उन्हें छोड़ाई सती भवनवा में। चला साथ मा लावा उन्हें छोड़ाई सती भवनवा में। हाँ, चला साथ में लावा उन्हें छोड़ाई सती भवनवा में। ए, चला साथ में लावा उन्हें छोड़ाई सती भवनवा में। चला साथ में लावा उन्हें छोड़ाई सती भवनवा में। अरे जाई तीनों देवी पहुँची सती की दुआरिया। अरे कहें धिक्कार तोहका अनुसुईया गुजारिया। दुआरे पहुँची तुरंते गोहरावत यहाँ कहत या, ए अनुसुईया। वाह। अरे कहाँ पे यहाँ, जल्दी बाहर निकला। ए। अरे हमारे पिया कहाँ चुराए के रखे यहाँ। ओहो, जल्दी निकाला। लेकिन कहत ही बाटे, हाँ। अरे यह धिक्कार तोहे अनुसुईया गुजारी। अरे हमरे पति का राख्यु कहाँ चोराई सती भवनवा में। सुनतैया अनुसुईया धावत आई सती भवनवा में। सुनतैया अनुसुईया धावत आई मोर भवनवा में। सुनतैया अनुसुईया धावत आई पिया भवनवा में। हाँ, सुनतैया अनुसुईया धावत आई सती भवनवा में। सुनतैया अनुसुईया धावत आई पिया भवनवा में। सुनतैया अनुसुईया सुनी तुरंते भाग के बाहर आवत, यहाँ देखत यहाँ तीन देवी और साथे में सितारा वाले महाराज खड़ा है। वाह। लेकिन तब करती है का? का? अरे करे प्रणाम सती कहे तीनों से सिर नाय। अरे आपन आपन पति लइके घरे जाता का। कहन देवियों, आपन पति लइ लिया जा, हम केहू को लुकवाए नाही ना। आ तोहार एहन कि के एहन ओका तुहिन देख के पहिचाना। बाबा। लेकिन भैया तीनों जनी सती जैसे कही तुरंत धड़धड़ा के भीतर घुस गई। हाँ। देखत यहाँ तीनों जने झूला मस्त झूलत हैं। वाह। केहू के शरीर पे कपड़ा नहीं है। हाँ। और न दाढ़ी न मोछा बाटे। वाह। एकदम छोट छोट गदेला बनी गया, 2-2, 4-4 महीना के। अब उनका देख के तीनों जनी बड़े चक्कर में पड़ गई। सोचत यहाँ भगवान ही मामन से दुहन केहू दूसर आई, के के गदेला आटे लाग लेटाए बा। वाह। लेकिन कहत का बा? का? अरे देवी तीनों देखे ध्यान लगाई सती भवनवा में, ना पहिचानै हाथ जोड़ बतलाई सती भवनवा में। ना पहचान हाथ जोड़ बतलाए सती भवनवा, ना पहचान हाथ जोड़ पहचानी सती भवनवा में। ए ना पहिचान हाथ जोड़ बतलाई सती भवनवा में। ना पहचान हाथ जोड़ बतलाए सती भवनवा में। ना पहचान हाथ जोड़ बतलाई सती भवनवा में। पहिचानत नहीं यहाँ, सोचत यहाँ केका लेई, केका छोड़ी। वाह। ऐसन होए अदले बदली होइ जाए। हाँ। ब्रह्माणी सोचत यहाँ ऐसन होए विष्णु को उठाई लेई, वाह। नहीं शंकरे को उठाई लेई। ई तो बड़ा गड़बड़ होइ जाए। तब नारद कहेन कि इनका आप सासु माना और अपने पति के इनसे मांगा, तब मिलिहैं, नहीं तो न मिलिहैं तोहार पति तोहका। वाह। लेकिन कहत कैसे बाटी भैया? का? अरे लागा हमरी सासु हमरा पति दई द्या माए, लाई जल अनसुईया छिड़के तीनों रूपवा पाए। अरे ब्रह्मा विष्णु शंकर भेष बनाई सती भवनवा में, जय जयकार कर अनसुईया माई सती भवनवा में। जय जयकार कर माई सती भवनवा में। जय जयकार कर माई सती भवनवा में। हाँ, जय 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 हो हे अनसुईया माई सती भवनवा में। जय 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 माई सती भवनवा में। जय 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 माई सती भवनवा में। तीनों देवता अपने असली रूप में आवत हैं, कहत हैं, धन्य हो माँ। वाह। अरे, तुमने दुनिया को बता दिया कि सती क्या होती है। हम घोषित करते हैं कि तुम महान सती हो। वाह। ब्रह्मा विष्णु शंकर को बच्चा बना सकती हो, तुम्हारे समान कोई सती नहीं है। वाह। तो कहत कैसे है, गाना का लाइन बदलत यह है। हाँ। भैया, धुन उहे बाटे बनारस वाली। वाह। अरे जय जयकार करई नारद मुनि वही छनवा, वही समय अत्रि आए भवन मझार। हाथ जोड़ कहे जय हो तुम तीनों देवता, नारी के कारणवा पाए दरसन तोहार। कहै अनसुईया से मांगी ला मंगनवा, कहै अनसुईया बना ललना हमार। ब्रह्मा विष्णु शंकर देवता से अत्रि कहते हैं, महाराज, हम जिंदगी में तोहरे बरे तपस्या करते ही, वाह। लेकिन हमका नहीं दर्शन देहा। नारी के कारण तोहार हम दर्शन पाए यही। वाह। अब खाली जिन जा। लेकिन तब अनसुईया से तीनों देवता कहेन, माँ, तुम मांग लो जो तुमको लगे। अनसुईया बोली, अब की तो डुप्लीकेट बेटवा बना रहा है। हाँ। अब की जबरदस्ती बनाए रहे। वाह। लेकिन अब की हमारे बेटवा बना, ई हमारी इच्छा बाटे। बाबा। तब तीनों देवता कहेन, हाँ, ई इच्छा तोहार जरूर पूरा करबे। एवमस्तु कहि के बोले हैं तीनों देवता, अरे तोहरे उदर से माता लेबै अवतार। अरे सतियों में महान तुम रहोगी अनसुईया, तोहरे नाम कै व्रत करिहै संसार। लक्ष्मी पार्वती ब्रह्माणी पिया संग जातिया हैं, तीनों देवता कै बाबू सुनाई जहार। लक्ष्मी पार्वती ब्रह्माणी अपने अपने पिया के लइके जाए के तैयार भई, तो नारद कहेन, माँ तू कुछ मांग ले। वाह। अनसुईया बोली, मुझे कोई ऐसा व्रत करने के लिए अन्न दो ओहो। कि जिसका प्रभाव सारी दुनिया में रहे। वाह। लोग उसे अमर जाने। हाँ। भगवान शंकर जी की बात सुन के विष्णु भगवान अपने झोली से चना निकाले। वाह। कहेन, लो माँ, दुनिया में जो ये चना चबाएगा तुम्हारे नाम से, वो नारी का व्रत सफल रहेगा। वाह। आज अपने हियाँ अवसान माई के दुरदुरिया औरतें चबात ही और चना ओहमा जरूर रहत है। भैया, वही अवसान माई है जो अनसुईया थी, उसका ही नाम यहाँ अवसान माई रखा गया है। लेकिन कहत कैसे हैं? अरे ब्रह्मा दत्तात्रेय भय शिव जी दुर्वासा, अरे विष्णु जी चंद्र भय जानै संसार। चंद्र से चंद्रवंश कहलाए, अत्रि से अत्रि कुल भाई। अरे लिखते यादव रामचंद्र सिंह, गुरु बद्री प्रसाद कहाई। अरे रामा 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 रामा, अरे मोरे रामा, ललनवा बनि गए तीनों देवता। रामा रामा, अरे मोरे रामा, ललनवा बनि गए तीनों देवता। रामा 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 रामा, अरे मोरे रामा, ललनवा बनि गए तीनों देवता। हे यादव वंश कहावई अनसुईया का घरनवा, ललनवा बनि गए तीनों देवता। हे यादव वंश कहावई अनसुईया भवनवा, ललनवा बनि गए तीनों। हे यादव वंश कहावई अनसुईया भवनवा, ललनवा बनि गए तीनों देवता। रामा रामा, अरे हो मोरे रामा, यादव वंश कहावई अनसुईया कई घरानवा हो, ललनवा बनि गए तीनों देवता। यादव वंश कहावई अनसुईया भवनवा, ललनवा बनि गए तीनों देवता। यादव वंश कहावई अनसुईया भवनवा, ललनवा बनि गए तीनों देवता। कही महान सती अनसुईया के बयान।